उनका भगेलू घरे जाए रहा। भगेलू घरे गुरुजी? हाँ। आप यहाँ ना सीधे देखिए 90 अंश के कोण पे। हाँ। एक ही गली मिली। अच्छा। गली में का होगा थी ना, गली के नाम हमका नहीं पता है। हाँ। ओहा एक्स मान लेइहैं। अच्छा। फिर ओकरे आगे तनी से और जइहैं ना, ओ साइन थीटा के मान रखिहैं, वह लाल बटे कक्का वाला। अच्छा। तो हुआँ ना एक ही घर मिले, हुआँ ओ पाइथागोरस प्रमेय वाला लगाए लिहा ना, ओके मान निकल आए, फिर वही बगली घर है उनके। ये आ गुरुजी। हाँ? बहुत सही पढ़ावत है, जान ला पढ़े में बहुत तेज है। यार, एस कैसे एड्रेस लेन के बतावत? जानता है? हाँ। जौन मोनू है, हाँ। उनके ऊपर ध्यान देहे रहा। उनका का आवत ही ना, अब की जहाँ मिल जाइए, संजय और आकाश के बताए देहा। हाँ। मारे के है, वही जौन नहर है कोचिंग के बगली, हाँ, हाँ। वही बगली जंगल है ना, हाँ। वही में लिया चल, बहुत मारे के है। केथा बिना तू इतना गरमान है, काव करे है बेचारा, जौन ओका मरबे तू? जैसी हम बतलाए थे ना, ओका नंबर दे कोशिश करत रहे ने, आदत खराब होइ जाती है। तब तो साले क हाथ गोड़ तोड़ब जरूरी है यार। और नहीं का? पता लाग बाजी मार के तू ऐसे लटक जाबे। तो फिर यार, हमरे गुस्सा बहुत तेज लागा है, मारब तो उनका जाई जैसे मारब हम। एक काम। साथे रहबे कि न रहबे? आय बिल्कुल रहब, कबो कबो बतलवाई देवा कर हमहू का। गद्दारी करता है दोस्त। अरे वो तरह यार, भौजी भौजी कह के, मेहरारू कह के ना। हाँ ठीक है, बतलवा देबे। हाँ। लेकिन ध्यान दे रहा, कौनो ई बात लीक न होए के चाही। और प्लान बनाए, उनका सबका फोन में जाई बतला ले, जाई मिल के बतला लीन जाई, समझे? मैं तो हम कोनो ट्यूब यही ना, कांटा छू जाए, तुरंत लीक हो जाओ। अरे यार, तार दिमाग पता ना है कहाँ है। कुल मिला के बात यह इतना है, मोनू को मारे क्या है, बस मारे क्या है, बस जाए जैसे। चला ठीक है, हम दुइये चार हाथ मारे क्या है बस ना। इतना मार दे क्या है, कोई दोबारा वो लड़की के ऊपर नजर न, मतलब कि डाले बस। चला ठीक है राजू, उनके अखिया में ना हम चश्मा लगा देब, करीबा केहू देखाबे ना करी। केहू देखाए के बात ना आया यार, तो हमका जाना था कि नहीं, हमार इज्जत रखबे कि नहीं? हाँ, इज्जत तो रखबे करबे यार, तोहरे इज्जत, तोहार इज्जत, हमार इज्जत। हाँ, तो फिर चला। जाला तोहरे भौजी के छेड़त हाँ वही। अरे, तब तो बोटी बोटी काट के वही नहरे में बहाई देबो। हाँ, तो नहरे में बहावे के, चला। मारब, इतना मार दे, चेहरा पहचान में ना आए। कौनो बात ना है ना बे, प्लास्टिक सर्जरी कराए के उनके चेहरे से फिर पहचान तो मारी हुई। ए, का? ये बताओ, मोनू तोका दोबारा ना परेशान करे रहे नहीं? ना है। और कहाँ जाती है? गादे धनी पाती लाग खेते के। यहाँ देखत यह क्लास में बेचारे के मन ना लागत है, तू खेत में धनिया के पाती नोचे जात। कोचिंगे काहे ना आया रहो? बताई ना, हमार भैंस बच्चा कइ दे रही, ई खातिर कोचिंग ना आई पाए। हाँ, तो का खोजड़ी वाला दूध तोहिन लगावे के रहू का? ना है। तो आवे के रहन तो ओका जानती है, मन नहीं लागत। हाँ, तो हमके काम रहा, ई खातिर ना आए। जानते ना बे, इनके सबके खिया का तो भैंस बच्चा कह देता छुट्टी गइली, हमरे सबके ससुरी कहीं अगर दुइ टाली माटी बहावे रहे, तब बाप कहीं पढ़ के आवा तब बहाए। और का, हमका लागत है कतहूँ यार बदलत तो ना बा। कोनो पता ना है ना आजकल। ज्यादा जिन बोला। हमका तो लागत है मोनू कतहूँ तोहका पटावत तो ना आया है। तू ऐसे कैसे बोल सकत है? हम सिर्फ तुहिन से बतियाई थी। हाँ, तो लागत है हमका, मतलब कि अब वहीं खेतो जात ये हुई कहती ओके घरो बा है। ज्यादा जिन बोला, हम सिर्फ अपने खेते के जाता है, ठीक है? खेते जाती है, हमहू चली? ना है, तू का करे चलबे? अच्छा बताओ, तोहरे मोबाइल पे काहे फोन ना लगते? का फोन ना लगे? हाँ। अरे हटावा, ऐसे करा, हम ले हमार नंबर लिखा, तू जो ना हमरे के फोन के बतलावा करा। सर, गद्दारी करबे? गद्दारी करबे सर? अरे साले, हम अपने के बतला के ना कहते, तोहका कहते, तू बतलावा करा। हम तो हमेशा साथ होत रही थी। हाँ, साथ रे, तू अपन नंबर काहे देता है? हमारा नंबर बाटे, नेटवर्क ना रहना, अभी ना लागत रहा, समझे कि नहीं? चला ठीक है बच्चा, हम जानता ही, लड़की पाए के बाद अच्छे अच्छे बदल जाते हैं, तू तो बहरहाल दोस्त है यार। सुना। कौनो बात नहीं। यहाँ से निकल ले बस, अब ज्यादा दिमाग ना खराब करे, मूड तो ऐसे गरम है मनुआ के ऊपर, समझे? एका मतलब दूसरे गुस्सा हमरे ऊपर। अरे गुस्सा ना उतारता यार, तू जा यार यहाँ से बस। ठीक है, जा तो आइए भाई, हम जानता ही पाई गया, थोड़ी बोलबे अब, रहा दे दोस्त। आओ चला खेते चला तनी से। चला। कहो बतावा, लड़की के सामने मार के हमार बेइज्जती कराया तू। अगर इनके सामने तहार बेइज्जती न कराए ना, तो हमरो नाम चोन्हर ना है। मस्त होता है ना? हाँ। पीछे देखो, पीछे। कभी पिछुआ आई गई। का वाई होता है, हैं? सेल्फी लीन जाती है भैया, सेल्फी। सेल्फी लेत यहाँ तू? भैया, वो बताए एनसी फेयर कॉपी ले आ रही। फेयर कॉपी हियाँ मिले तोहका? हैं? तै कोचिंग रहे ना? हाँ। तो कैसे हियाँ आइए तै? बताए, रास्ता में का थी ना, देखाने ही, ऐसे यहीं कहीं जात रहे। हाँ। तो का थी, हम कहे कॉपी ले ली, का थी। का उल्लू समझे हा? एहकी जात हू तू कोचिंग, का करे एहकी जात हू, रास्ता तो की बा? नाही भैया, रास्ता में मिलेन, कहेन, ए आवत रहे धनिया के पाती नोचे, कहेन चला नोचाए लाई। अच्छा। मतलब तोहिन है गद्दारी का हुए हैं? हैं? बतावा ससुर के नाती, बाबू तोहका आपे खेत बेच बेच तनी तनी तो सोचत हा पढ़ लिख ले अच्छे से, आए? आ तू हियाँ अय्यासी में उड़ावत हा पैसा सब। अय्यासी एका ना कहते हैं। का, का कहत ही? ई बताओ, कै रुपये तोहका आज तक दे चुका हा? एक्कौ ना है। हाँ, देख ले, को ना दे। झूठ बोलता है, अबे डेयरी मिल्क 105 रुपये वाला खवाए रहा। कबे? झूठ ना बोल। अरे साले चॉकलेट, चॉकलेट खवावत, चॉकलेट खवावत ही इनका तै। ना भाई। बाप दादा दवाई खा खा मर भैया बताए, सही सही कॉपी मांगे यार, रे हियाँ कपिए ना, कहीं चला घरे दे, अबे इनके घरे जाए क्या है हमका? घरे ना है, तू चला घरे, तोहका बताई थे हम। जाए ही घरे, तू क्या था बोले वाला बीच में? अच्छा, तोहार जबान ज्यादा चलती है। एक काम कर, अपने पापा का नंबर बताओ तो। हमरे मम्मी पापा इनका जानत हैं, जौन करे कोई कइले। हाय देखा भैया, एक एक बीछी के नौ नौ आड़ा। का रे, ससुर के नाती तो इतना तरक्की करे कि इनके घरे वाले तक पहुँच के बात। हम ना अपने बता दे होंगे। अपना ही ना बताए हैं। लेकिन ना, उ वाला मैटर ना बा। आओ। सिर्फ साथे पढ़े वाला मैटर है बस। नहीं भैया। हाँ। ना ग्रीटिंग कार्डो दे रहे हैं नए साल। भैया ना है। भैया ना है। ये तो नंबर। अब बोलो ना, बता देता है तो काम। निकल ली हुई चुप मारे। भैया है ना, हमारे बहुत ज्यादा बतावत है। हाँ, तो पहले ना बताए के? अगर इस तरह बोलबू तो बियाहो ना करइहे टिपिट। ए, के बियाह करे कहता है रे? के बियाह करे कहता है? के कहता है? तो चल घरे तो बताई के। भैया रुक जा, पहले इनसे पूछा, बियाह के करे कहीं से? अरे तुम तो कहा रस्तों में आवत रहा कि जौन अटे मोनुआ खात गोर तोड़े का है। कौन मोनू? कौन मोनू? हम कोनो मोनू के ना जानी। चला तो कौन मोनू हम बताई, चला। ए, कहते ताहे दू जने खटका दिन हमसे बतलाबू। चला जा ना, तुम्हें बताओ तो का। जा यहाँ से। आज तोहार हड्डी गुड्डी सब तोरी डाल। को है, रुका। हाँ गुरु जी, गुरु जी नमस्ते। नमस्ते, खुश रहा, आगे बढ़ा। वो उनका भगेलू घरे जाए रहा। भगेलू घरे गुरु जी? हाँ। आप यहाँ ना सीधे देखिए 90 इंच के कोण पे। हाँ। एक ही गली मिली। अच्छा। गली में का होगा थी ना, गली के नाम हमका नहीं पता है। हाँ। वो वहाँ एक्स मान लेंगे। अच्छा। फिर ओकरे आगे तनी से और जाइए ना, वो साइन थीटा के मान रखी है, वह लाल बटे कक्का वाला। अच्छा। तो हुआँ ना एक ही घर मिले, हुआँ वो पाइथागोरस प्रमेय वाला लगाए लिहा ना, ओके मान निकल आए, फिर वही बगली घर आए उनके। ये आ गुरुजी, हाँ? बहुत सही पढ़ावत है, जान ला पढ़े में बहुत तेज आहे। कहो, इस तरह के एड्रेस बतावत है? वह चीजिया तो हम आपसे पूछत ही, का पढ़ाए है इनका ससुर का, इनका जब है नहीं आवत है, है ना पता कि भगेलू घर कहाँ बाटे, तो का पढ़े लिखे बाटे? अरे पढ़े में बहुत लीचड़ है, एकदम पीछे बैठे थे ना, आगे कबो ना बैठे डेर के मारे। अरे रहे दे। नाही, परों का आगे बैठे रहे। परों का आगे बैठी रही। का पढ़े जाता है, शायद खूब इनके दिमाग इधर उधर चलता है। अरे ओकर तुहूँ सुधरबे के मैं? हम तो सुधरते ही हो। रही बात भगेलू घर, तो गुरुजी ऐसे जाओ, वहीं बाएं मुड़ गया, नहीं गया। ठीक है। चला, चला, तो का आज पूरी प्रसाद दे।